अरे हाँ दीदी हो, अरे दादा, बड़ा ठंडी लागत है। अरे दीदी, अरे जा भतरा काटो, तोहरे ना इतना लाज शरम बा, साल स्वेटर का करे धरे हो, कौनो दिन रात खरते आए? जब जानत हो कि हमार तबीयत खराब है तो ओढ़ बेढ़ लेवे चाहिए, जाग रजाई में सूता, यहाँ का चूल्ही लगे हमरे सबके बात सुनाए आहू, आए? अरे गजब के हो ललका, बिना हमरे सबके रह नाई पउतू तू। हाँ, जो, जो, रजाई गद्दा में पड़ जो। हैं, अब खाना पीना हो जे बनाइ दे, जब खाए वाली है। जब तबीयत ठीक नाई बा तो का करे मेहनत करत हो यहाँ बैठत हो, हैं? अरे दीदी, का बताई, बिना तोहरा सबके ना हम रह नाई पाइत हमारे दीदी। रजइया गद्दवा काटे के दौड़त है दीदी, हाँ, हम नाई रह पाए अकेला दीदी, तू सुतबू तबो हम सुतब, हाँ। हे, हे गोरहर का माई नहीं के, कौनो झीन का लड़का नाई हुए, जो इतना जिद करत हो, ठीक है? एक तो जरा जा फुकनी परे, चूल्ह नाई बरत तो हमार जीव होइगा बाटे या चूल्ही से। आज आखिरी दिन हमार चूल्ही पे खाना बनावे खा। आज तो संझा बवाल तपादला हो, तपादला, हाँ। कहि दिया, अगर गैस आई तो खाना बनाए, नहीं तो नो खाना। हाँ। अरे का और ये देखना, ये पीस नाई भाई का दादा। आ जीजी, जिन नरक मन मचाए रहते हमरे घर के मर्दवे, जाने भगवान मेहरारू के पीछा नाई छोड़े वाला है, सोचथिन मेहरारू ना ये ठंडी में मर मुराए जा, जानू जीजी, हथवा एकदम कपता बाटे, एकदम बर्फ होइगे बाटे। न जनी कवन जब दाल बनत रहा तो कौन जरूरी रहा जीजी, हाँ, तू तरकारी लावे के, हाँ? बनावे का घाव नाई हुआ तो जरा जा पेट हो कि इंडिया गेट हमरे घर के मर्दन का है। सही कह रही, हमरे घर के मर्दन के तो यही आदत नाई नीक लागत है दादा। हाँ, बुढ़िया बुढ़ुआ के चुटुक मुटुक, चुटुक मुटुक खाए के चाहे, तो हम कही, तेलवा ना खतम हुआ, नमकवा ना खतम हुआ, दलिया ना खतम हुआ, ना लुइया खतम हुआ। अरे दादा, जब कुल खतमो नाई हुआ के चाही और नीक नीक गजहड़े के चाही, हाँ? तो कैसे काम चली बताओ? ये राम जाने जीव आज थई के बाटे जीव। जाने भगवान ललकी देखनइया न जनी कवन मेर दाल लाए बाटा दहिजरा का पुतावा कि 10-20 सीटी मारा करा, 7 से लइके 9 बज जाता, लेकिन जाने भगवान ई दाल नाई चूरे जानत बाटा। हाँ, यह जो कहत बा राम जाने कुकरो उकरो उठा के पटक दे, छेतरा या दाल दलल्ली हो जा। हाँ, न जनी कवन मेरी मर मसाला लावत है, तब सड़ा घुना रहा था, दाल रही तब दुनिया भर के सब पाथर लावे, पाथर दाल नाई हो दादा। हाँ, नोहरे चौथिया नहीं दाल लावत हैं, दहिजर का पूत, और क्या देश जवार में दलिये नाई खात हैं, खाली नहीं दाल पाथर खात है, पाथर। हैं? राम जाने सुबह से हमार बह पित खूब चढ़ा बाटे बह। अरे जीजी, जिन कहो, जिन कहो दादा, तू नैहरवा चल गए रहू, ऐसे लावे समनवा एक एक हमारे जीजी मरचा, वह सड़ा सड़ा गिन्हाए हमारे जीजी, कहे नीक तो बाटा, नीक तो बाटा। हमहू जीव के जरा जीजी पीस दी, जब दाल उल खब गन्हाए लागे, तब कहे, "अरे कवन मेर बनाए है रे, कौन मेर बनाए है, न कोनो स्वाद बाटे, गन्हात बाटे।" हम कहन, "भल हुआ, और गन्हाए तबे ठीक बाटे।" जब कौनो जीजी हो मर मसाला नाई नीक के लइबा, कुल नीक के नाई रहे, तो नीक कैसे बनी हमारे जीजी, तू ही बताओ, हैं? एक तो हमारे जीजी वह गर्मी महीना जैसे चूल्हिया के लगा बैठे, टप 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 पसीना चुए, हमारे जीजी पूरा देहिया भीज जाए। कहब नाई दसा, हाँ, लागत है कि हम ऐसे मोटरा चला के नहुआए देहे हुआ। आ जीजी वही हम गर्मी में जीजी खाना बरहा बींजे त नंदियो जवान है तीनों चारों ओरहन के गदहरी गदहरा हमार जीजी दिना भर दिना रतिया जान ले हम खानवा बनावे, बर्तनवा माजे, चूल्हा बर्तन, चौका बर्तन, हमारे जीजी यह बीत जाता है। रतिया अगर 2 घंटा रात ना हो तो शायद हम आराम नाई मिलत है। इतना हमार जीव आजित भय रहा। ना समय तू रहू हमारे जीजी, ना ललका जीजी, हम ही अकेले राम जाने परेशान हो गए, परेशान। तू ऐसे बाटी, हाँ, बनाई के पिलावत रहू दादा, हम होए तो बनाई के पिलावत ना, चल गए होए तो नैहरे, हाँ। अरे दादा, इनके सबके जतने बनाई के पिलाए, उतना करो ना, निंदरा नाई बाटा, जानती नाई, या घर में कुछ करे धरे, कुछ फायदा नाई है, हाँ। हमहू दादा इतना ठंडी में कहन स्वेटरवा लाया, स्वेटरवा लाया, नाई तो के सलिया लाया, नाई लावत बाटा, नाई लावत बाटा। आ गाँव जाने आज संझक बह बवाल होई, बह बवाल होई, हाँ। हम खाना उना नाई बना पाए दादा, ठंडी में कह दे कौनो खाना बनाए वाले कह दे, ठंडी भर खाना बनाई, हमरा बस के बात नाई है दादा। बर्तन सुबेरे उठ के माजे, इतना ठंड ठंड पानी, अरे बाप रे बाप, हमरे बस के बात नाई। हम नैहर में नाई ठंडी में काम करत रहन त ससुरारी में करब दादा। हाँ, अब जे क्या बोली त सीना चढ़ के लड़ब। हम ऐसन तैसन नाई है बड़की जीजी जानी, तोहरा सबके खानी डरपुआ का। अतरे चूल फुकत फुकत हमारे जीव जर के बाटे, चक्कर वक्कर कुल आवे लाग, हाँ, जरा जन है के, हाँ, लकड़ी पथरी नाई ले आवत की चाय लावा है, ले आई बार दी है, ये फुक फुकिया लगवाई, फुक फुकिया लगवाई बुढ़न जी, हाँ, फू, फू, फू। अरे जिज्जी रहा दहो, ना तो हमारे जिज्जी करिया वरिया है जाबू, ठीक है? अब बच के रहू, आगे लगा दादा, फूकू कहूँ परे ना अपने आ जाए। हमारे जिज्जी आवस के रहू दादा। ए जाने भगवान, अगर हमरा एक चेहरा पे दाग आइ गे ना, तो हमार भावे, भावे राम जाने इनका यह दशा करिहैं, यह दशा करिहैं ना, कि उन्हीं काव जनिहैं। अबिन हमरे भावन के काव जाने हैं या दहिजरे के पुतहु, हल्के में नहीं हैं। और जौने दिन हमार भावे उधरा जइहैं ना, उनके हैकड़ी, हैकड़ी बंद हो जाई। हाँ, कहूँ रास्ता भागे नहीं पइहैं बनवारी, कौनो फिराक में हो ललका देखना, टेंशन ना लिया। बस एक चिंगारी अगर हमरे ऊपर आइ गे, तो इनके सबके जान पूरा आग लगा दिहैं, आग हमार भैया लोग। मुझे तो इस बात का घमंड है कि मैं अपने दबंग भाइयों का शेरनी बहन हूँ, शेरनी, हाँ, शेरनी हूँ, शेरनी। मैं किसी से डरती वरती नहीं हूँ। अरे हमारे जिज्जी, बात तो सही है दादा, तू तो केहू से डरतू ना, ई तो माने के पड़ी हमारे जिज्जी, कसम से। और हमरा सब है अब्बा बूढ़ा कुछ बोल देती, राम जाने रोए पड़ी था, तुरंत टप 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 पेट्रोलवा गिराए देत है। आ तू हमारे जिज्जी बूढ़ा तुम्हें बोल दिया तो धई के चढ़ बैठा तू हमारे जिज्जी, तबे तो हमारे यही बात पे तो हमारे गर्व बाटे तोहरा सबके, तोहरे भरोसा जिज्जी तो हम हई कि हमें बूढ़ा कुछ बोला थे तो धई के चाप लेते बूढ़ा का है। हमारे जिज्जी तो हमारे जेठान नाई, हमार बड़ी बहिन हो, बहिन हमारे जिज्जी हो। Thank you देखना, thank you. कम से कम यह घर में हम केहू को कुछ समझित, हाँ? नाई दादा, हम केहू, कौनो हमार रवा गिनती नाई है, लेकिन अब देखा वैसन हमार रवा गिनती होई ना, कि इनके सबके का कही, कुछ कहे के नाई चाही। हाँ, इन्हें तो चुप मार लेते, नाई तो जतने बोले उतने बवाल होई दादा, तो आज खनवे खनवे रह जा। माने 2 घंटा से दाल होत बाटे, जरा जरा ही के, अबहिन दाल नाई हो सबके। अब्बे जैसे 8 बजे तैसे कहिए, "ला रे खनवा होई गे, ला रे खनवा होई गे।" हैं? बहुत जीव के हमारे जनन है।